जब से दैया झगड़ा मौज उड़ाए रही ननदी, हाय दैया झगड़ा मचाए रही ननदी। सड़िया हम देत रहे ना लियई ननदी, सड़िया हम देत रहे ना लियई ननदी। लहंगा पैठन गन मचाई रही ननदी, अरे लहंगा पैठन गन मचाई रही ननदी। घरही मा झगड़ा मचाई रही ननदी, घरही मा झगड़ा मचाई रही ननदी। बिटिया, ए बिटिया चांतारा, चांतारवा, अरे कहाँ गयू बहिनी? आवा माई, हरदम चिल्लाती रहत हिउ। अरे बहिनी, बैठ त बताई। लिया बैठ गए माई, अब बतावा का बा? ए बहिनी, हम ई कहत हई कि तोहरे बूढ़ा से बहुत चिरौरी केहे रहन तो 4-6 दिन की ताई पठाए रहिन। हम कहन पतोहिया के दुअंगा बा, पतोहिया लियाई लाई, 2-4 दिन रहे बिटिया, ओकरे बाद पठाई देबे। बहिनी, आज 10 दिन होइगा तुहे आए, कहतू तो तोहार तैयारी कराई दीत, अपन चली जातू अपने घरे। तोहार बूढ़ा कहिहैं कि कहे रही 2-4 दिन में पठाई दियब, अब पठौती नाई है। अरे अम्मा, बूढ़ा तू चिंता ले लिया, कौन कहे बूढ़ा खाए बिना मरती है। हमार देवरानी बा, जेठानी बा, सब तो हई, नंदी हई, सब करबई करिहैं। का हम न रहब तो हमरे घर कमाई न होए? नाही बहिनी, उहे हम ई कहत हई कि तोहार बूढ़ा बिगड़े ना, नाई कहे कि जाके वहीं बैठ गई, नैहरवा में ठेकान ले लिहिन। अरे माई, ते हमरे बूढ़ा के चिंता छोड़, अपने पतोहिया के चिंता करो। अब भौजी नई नई आए हैं, न वही घर के कौनो काम जानती हैं करे, न बहिरे काम कर पइहैं, कैसे हम छोड़ के चली जाई? अरे बहिनी, अकेले हैं, जवन करे के होए नीके बेकारी करबे करिहैं, धीरे धीरे सीख लेइहैं। हाँ, नाही त अब तू जाबू अपन घर दुआर संभरबू का अपन भौजाई संभरबू? माई त चिंता ना कर, हमार देवरानी बा, जेठानी बा, नंदी हई, बूढ़ा खुदे करे लायक हई, हमरे घरे कौनो दिक्कत ही नाई न बनावे खवावे वाली। और धान अबहीं तैयारे नाई न, कुल मंसूरी बैठाए हैं। अबहीं एक आध महीना रहा, भौजी के संभार दियब तब जाब। अरे बहिनी, तोहरा लड़का बच्चा पढ़त लिखत है, उनके सबका पढ़ाई लिखाई ना काज हुए। ए माई, तुहू जैसे लागत हमार लड़के नान भर के हैं, एक ठो 12 में पढ़त बा, एक ठो 10 में पढ़त बा, कौन दिक्कत बा? वही सब रह लेइहैं, ओकर पापा रहे, बस हम चाहे रही चाहे ना रही। नहीं बहिनी, जैसे गवैयो न बिगड़े लागे, कहे कि जाके बैठ गए हैं वही लड़कन बच्चन का छोड़ के। अरे माई, त गवैया चिंता ना कर, गवैया त एक दाई डांट दी तो उनका पाद बंद हो जात है, हमें का बोलिहैं? चिंता ना कर माई, अबहीं 2-3 महीना रहा, भौजी संभाल दियब, अच्छे से कुल चीज सिखाई दियब, तब जाब अपने घरे। हाँ, फिर ठीक बा बहिनी, जैसे तोहार मर्जी। ठीक बा बहिनी, जा देखा कुछ करे के हुए तो कई लिया। चला बहिनी, बिटिया जब से हमार आए बा तब से हमें बड़ा सुख बा। अब पतोह आए बा हमार, वहू कुछ सिखाए उखाए दे 2-4 महीना, तब वही लागे जाए ससुरे। अब कई धान कटाई लाग जाई, देखी हमरा तैयार हुए तो हमहू सहादा वहादा कटवाई दी। मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है, मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है। करते हो तुम कन्हैया, करते हो तुम कन्हैया, मेरा नाम हो रहा है, मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है। ला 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 ला। अब बताई हो बहिनी, हमका आए 10 दिन होइगा, लेकिन हमार नंदियो हमका कुछ कराई ना दियतिन। बहिनी, हम बचपने से सारा काम कइ आए हई। हमार माई 5 साल के रहन तबे से कुछ चूल्हा चौका, झाड़ू पोछा कुल छोड़ दे रही हमरे ऊपर। हमहिन घर दुआर संभारी, गोरू बछरू, घास भूसा हमहिन सब लइके आवती रहन। अब बहिनी, हियाँ हमें बैठे परत, हमरे जैसे फांसी परी जात है। ला नंदियो का जानी कहाँ गए हैं, तबले लावा हम झाड़ुए मारे ली। ससुरार के दुलार जैसे आम के अचार, ससुरार के दुलार। सासू बड़ी नीमन मिली, ननदी बड़ी प्यारी, ससुरार के दुलार जैसे अमरा के अचार, ससुरार के दुलार। अरे हमारी मैया हो, अरे भौजी, ई का करत है? झाड़ू तो लगावत है बिट्टी, का होइगा? अरे हमारी मैया, तू बहिरे निकरी गयू? अब टोला पड़ोस का मनई देखिए तो का कहिहैं? अरे हो देखा, फलाने मेहररुआ झाड़ू लगावत बिया, उहाँ दुआरे निकरी के। वाह देखा, वाह गंगाराम का मेहरी देखत बाटे। ओ देखा बुद्धि ललवा देखत बा। आहि रे मोरी मैया, नकिया कटाई लेबू का हमार? लावा भौजी, हमका दिया झाड़ू, हम लगाई लेबै। जा तू घर मा। बिट्टी, कहाँ के देखत बा, केउ तो नाई देखत बा। अब देखबै करी। करिहैं त का करिहैं? हम आपन टहल करत हई ना। का हम ना करब त केउ दूसर आइके कइ दे हमरे घर क टहलिया? ए भौजी, अबहीं तोरे हाथे क मेहंदी नाई छूटी, अउ दुआरे आइ तू झाड़ू लगउबू। हे लावा हमें दिया झाड़ू, जा तू घर में भीतर आ जल्दी। आवा ले, अब्बे गाँव देश क मनई देख लेइहैं त का कहिहैं। जा दीदी, तू तो झूठे परेशान है। हे लावा हम लगाई ली, जेका जौन कहे क होए कहे वही वरिया। अरे बस करे भौजी, हमें दिया झाड़ू और जा तू घर में। झाड़ू लगइहैं बहरे, जा घर में जा, हम लगावत है झाड़ू। कहो दीदी, यक्कौ कमवा तू हमका कराई नाई देतू, आ तू अकेले करत हू, हमका नीक नाई लागत। अरे भौजी, अबहीं नई नई है, आराम करा, आ फिर पुरान होइ जाऊ तो किहियो। जा, जा बगल हुआ, जा घर में जा, हम झाड़ू लगा लेत है, जा। ठीक बा दीदी, फिर जात है। लिया ले दसा, उ तो कहा हम टाइम पे पहुँच गए, नहीं अबे टोला मोहल्ला सबका जनाई देतिन कि झाड़ू लगावती है। हाँ, वही के मारे तो हम रुकी है कि काम वाम कुल करी, जरे धीरे धीरे हमार भौजी सिखाए, तो ये आई रही अपने झाड़ू लगावे। लिया बहिनी, झाड़ू लगाई लिहन, अब जाई देखी भैंसिया कोयर डाई दी। दुलहिन, ए दुलहिन। का बा अम्मा? हे दुलहिन, आज हमरे पड़ोसिन कोहड़ा देहे हैं, कहीं लई जा जीजी, तूहे बनाई खाई लिया पूड़ी सब्जी। अच्छा, तो लिया लई जा दुलहिन, कोहड़ा का बढ़िया मस्त चटपटी सब्जी बनायू, अउ गरमा गरम पूड़ी, तब खावा जाए कुली घरे। बा अम्मा, लावा, हम सब्जी पूड़ी बहुत बढ़िया बनाई थी। हाँ दुलहिन, इतनी मस्त सब्जी बनाई, इतनी बढ़िया कुरकुरी पूड़ी कि खाए के एकदम दिल खुश होइ जाए। ठीक बा अम्मा, जैसे तू कहती है वैसे हम बनाउब। हे माई, ते पगलाई गए है का? काहे बहिनी, का भा? ई बताओ माई, हमरे रहते त भौजी काहे कहत है बनावे का सब्जी वब्जी? हई नाई, हम बनाउब ना। का भा दीदी, रोज तू ही बनावत हू, आज हम ही बनाई ली। दिया भौजी, माई हमार पगलाई गए बा त तुहू ना पगलाई जा। हे लावा हमका दिया कोहड़ा वहड़ा। जा तू अपने कमरा में आराम करा। अब्बे हम बढ़िया मस्त सब्जी पूड़ी बनाउब, अपने माई के मन के हम बनाई ली थी। अरे रहा दिया दीदी, हम बनाई दिया, अबे काहे परेशान है यो? हाँ, परेशान ना हुई, कौनो जरूरी नाई ना भाई तुहका चूल्हा बारे का। अबहीं हम हई ना, अबहीं हम बनाई के दिया भाई। अबहीं चार दिन आए ना भा, चली हई चूल्हा बारे। रहते तू काहे कष्ट उठावा तू भौजी? हे लावा हमें दिया कोहड़ा वहड़ा, हम चल थई बनाउब। अरे चंदर कला बहिनी, बनावा न दे तू अपने भौजी निका, आज वहू के हाथे का खाई लिया जाए। जब हम चली जाब तो भौजी के हाथे खायो। हाँ, अबहीं जबले हम हई, हम भौजी कुछ करे न दियब। अच्छा ठीक बा, फिर जवन तुअर मन कहे तवन कर, न हमका काटे के बा न बनावे के बा। हे नहीं तो हमें बना बनावा मिले के चाहे, चाहे तू बनावा चाहे तोहर भौजी बनावे। हाँ जा तू दुआरे बैठा, हम बने के लावत हई। यार बिटिया गजब बा, बहुत मोहात है अपने भौजैया का। वही तू खड़ी नहीं भौजी, जा अपने कमरा में, अबे बनाई लिया सब्जी पूड़ी तो लइके आउब तोहरे बेडे पे। जा दीदी, का बताई, धीरे धीरे तू तो हमें कामचोर बनाई देती है, कुछ हमका कराई नहीं देती हो। जा बैठा अपने कोठरी में, का करबू? मार माई गजब बा, हरदम हमरे भौजैया का रहती रहत है, एका कई डरावा, ओका कई डरावा। जब हम हई तब का जनी काहे हमरे भौजैया कहत है। चली मस्त कोहड़ा के सब्जी पूड़ी बनाई। पतोहिया, ए पतोहिया। का बा अम्मा? ए दुलहिन, इहे मुड़वा हमार बड़ा खजुआत बा। लव तू एक आध कटोरिया तेल ठोक दिया तू, और हमार बरवा तिनची झार के बांध ही दिया तू। अच्छा ठीक बा अम्मा, रह जा, तेलवा ले आई। लव अम्मा, तेलवा ठोक के और बरवा बांध दी तोहार। दुलहिन तिनची चिकनाई दिया, झार बांध दिया बरवा। जाई टोला पड़ोस में तिनची हाल खबर ले आई। घर ही बैठे बैठे जीव उबियात है। अरे अम्मा, तोहार बरवा त पाकि जाता बाय। अरे दुलहिन, तब उमरिया तो होई गई बा, त का जिंदगी जवाने रहबे, बरवा हमार करिया रहे? पहिले रहत रहा दुलहिन, वही माटी वाटी से बार धोवती रहन, बढ़िया चमकत रहा लक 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 लक। अब त ई का जानी कवन शैम्पू दहिजरा के पूत चली गा बाटे, ओका लगाए से कुल बरवा पाकि जात बा हमार। हाँ, अम्मा सही कहती है, शैम्पू ज्यादा ना यूज करे के चाही, ओमा केमिकल परा रहत, बार बार जल्दी पाकि जात है। भवानी परे जाए बहिनी, पहिले रहा दुनियन ताल रहे, ताले महका माटी लाए आवती रहन, झुरुआ के धई लियती रहन, साल भर वही लाए बार धोवती रहन। अब तो जरे जाए कहूँ तालवा ही नाई रहेगा, कुल ताल वाल पाटी पाटी सब खियत बनाई लिहिन, उछिन्नी गाड़े। करे माई, ई का हुअत बाय? बहिनी धोए रहन बार, झुराई गए रहन, कहन दुलहिनिया तिनची झार बांधी दे। वह तो है भौजी तेल ठोक के बार बांधती हैं। जा माई, कई दाईं तही से कहन कि भौजी से ना कुछ करे कहा कर। अबहीं जब हम हई त काहे भौजी तैयार हवा थी? अरे त का भा बहिनी, बरवे त बंधावत हई। अरे बहिनी, केतना दिन से सपन देखे रहन, हमार पतोह आए, हमार बार झारे, हमार मूड़ मीजे, टिकुली सिंदूर हमरे लगाए। त का भा, बंधुआई ना? हाँ माई, तहूँ एकदम तोर दिमाग काम नाय करते। हाँ, अब जब हम हई त कौन जरूरी बा भौजी से बंधुआवे का? जा भौजी, हटा, हटा, जा, जा तू अपने कमरा में, हम बांधत हई। रहा दिया जीजी, हम बांध ही दिया थई। जा दिया कि नाय? हाँ, नाही तो। अरे भौजी, कई दाईं तही से कही कि जबले हम हई हमका करइ दे, तैं कुछ करा ना करू। माई तहूँ से कहि दियत हई, आज के बाद भौजी कौनो काम हराइउ ना, हाँ, जौन करावे के रहे हमहीं से कहियो। अच्छा ठीक बा बहिनी, तू ही करा फिर। हाँ, का जानी केतना मोहात ही भौजाई का। अरे माई, नोखे क हमार भौजाई बा, एतनी सुंदर मुंदर, काहे ना मोहाई? जा भौजी, जा अपने कमरा में, नहीं अड़ोसिन पड़ोसिन केहू देख लेइहैं, टोना लगाई देइहैं। ठीक बा दीदी, जात हई। अच्छा ठीक बा बहिनी, बांध दे हाली हाली, जाई तिनची टोला पड़ोस का खबर ही ले आई। ले माई, बांध दिहन, अब जा। बिटिया पतोह रहे बहिनी, इहे सुख रहत है, न बनावे के परे, न मूड़ झारे बांधे के परे, न कपड़ा लत्ता छांटे के परे। एतने एक त बा बहिनी, करमवा नीक किहे रहन, बिटिया पाए है, पतोहियो पाए है। मलकिन, ए मलकिन। का बा? सुना मलकिन, आज संझा क हमें जाए के बा नेउते, तो हमार कपड़ा छांट वांट के बढ़िया झुरवा के प्रेस कई के धई दिहू। अबहीं हम जात हई खेते, खेते से लौट के आउब तब तैयार होई के जाब। अच्छा ठीक बा। आज हमरे हस्बैंड जइहें नेउता खाए। आ चली उनके कपड़ा उपड़ा धोए के फैलाए दी, आ बढ़िया प्रेस वरेस कई के धई दी। का बताई बहिनी, एतनी नीक ससुरारी हमका मिल गई बा कि नैहरे कहियो यादइ ना आवत। सास तो एतनी बढ़िया मिली है बहिनी, जैसे एकदम गऊ। आ ससुइया से बढ़ के तो नंदिया बा बहिनी, बहुत हमका मोहात है। नीक नंदी बा बहिनी कि एक महीना होइगा हमका आए, लेकिन जब कहा हमका एक काम करे दियत हुए। हम तो कही थी बहिनी, ऐसन ससुरार भगवान सबका दिए। आपन समय देख के बहिनी हमें एक ठो गौनई याद आवत बिया, जौन हमार काकी वाकी गावत रही, हमार माई वाई। ससुरार जाके बन्नी, ससुरार जाके बन्नी, मइका न भूल जाना। ससुरार जाके बन्नी, ससुरार जाके बन्नी, मइका न भूल जाना। सासू का प्यार पाके, सासू का प्यार पाके, मम्मी न भूल जाना। सासू का प्यार पाके, सासू का प्यार पाके, मम्मी न भूल जाना। ई तो गौनई रही बहिनी, लेकिन सही बात त ई बा कि फुरै हमका ऐसे ससुरारी मिल गई बा कि नैहरे के यादइ ना आवत। अरे बहिनी, जब ससुरारी में एतना सुख बा, हमार पति परमेश्वर हमका जी से ज्यादा माने, आ सास एकदम पूरा देवी है बहिनी, और नंद ओनहू से ज्यादा नीक है। नीक नंदी बा बहिनी कि हमरे हाथे से टहल छोरी छोरी कइ लिया थी, एक्को काम हमका नाय करे देती। चला कौनी नाय ने बहिनी, जबले नंदी है तबले मजा कइ ली। तब अपने हस्बैंड के कपड़वा छांट के हाली हाली फैलाए दी, नहीं घमाव चला जाए तो झुराबो न करी। ला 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 ला। ए हमरी मैया हो, जा भौजी तुमसे कहे रहन है कि तू कुछ न करे आयो, आ तू हियाँ दुआरे कपड़ा छांटे आए है। का भा दीदी, कपड़वा तो छांटत है? जा भौजी, पगलाए गए है, दुआरे आए तू कपड़ा छांटत है, टोला मोहल्ला के मेहरारू देखिहैं तो का कहिहैं? अरे हुए, जेका जवन कहे हुए तवन कहे, वैसे हमसे ना मतलब बा। हाँ, नाही तो। तुहे ना मतलब बा, हमें तो मतलब बा। अब चार जनी देखिहैं तो कहिहैं हो देखा, एक जनी नंदिया कुछ करबे नहीं करतीन, भौजाइये कुल करत है। जा जीजी, काहे तू केहू के बारे में सोचा, तू अपने बारे में सोचा। नहीं, उठा भौजी, उठा, उठा, हम कपड़ा ना छांटे देब तुमका। जा तू घर में बैठा, हम कपड़ा छांट के लावत हई। रहाई दिया बहिनी, हम छांट लियत हई। तोहरे भैया का नेउता जाए क बा, कहिन हमार धोए के फैलाए दिहु, प्रेस कई दिहु। रहा दिया, हम धोए के फैलाए दियत हई, अब प्रेस वरेस कई दिया। जी तू चिंता ना करा, हम धोए के प्रेस कई के कुल कई के अब तुहे दिया भैया कपड़ा। जा तू कमरा में बैठा। का बताई अपने भौजी का, एका मिनहा करा करी थी, मनबई नाई करती। चली गइन तिनची खेते के वारी, तब आए के कपड़ा छांटे लागिन। जब से हुई है शादी, मौजें उड़ा रही हूँ, नंदी मिली है ऐसी, जो सर पे चढ़ा रही है। हाँ, अरे रामो, सबेर होइगा का? अरे दैया रे दैया, 5 बजि गए। उठ के जाबो करब तो हमार नंदिया कुछ कराई न दे, यही ले भले सोबे करी, हे नहीं तो। आज हमरे हस्बैंड गवा है नेउता खाए, हम अकेले हई, लावा सोई जाई कि जान सपनवा मिलबई करे। आया सपनों में कोई शहजादा, चुरा के मेरा दिल ले गया, चुरा के मेरा दिल ले गया। भौजी, ए भौजी, ए भौजी उठा, देखा तोहरी ताई गरमा गरम टिक्की बनाई के लाए है, यो गरमा गरम चाह, उठ के नाश्ता कइ लिया। अरे दीदी, अबहीं तो हम बुरुसवा नाय करे है, आ तू नाश्ता ले आई हमरी ताई। अरे नाय बरस करे हो नाही सही, एक दाई चाह पकौड़ी खाई लिया, फिर मंजन बरस करियो, नहायो धोयो। अरे नाही दीदी, बिना बरस करे हमसे खवाबे नाही करत। त तू चिंता काहे करे हउ? हम तोहार मंजन बरुस यहीं लाए के दई दिया थई, यहीं कई लिया, यहीं मुँह धोई लिया और आराम से बैठ के नाश्ता कई लिया। ठीक बा दीदी, फिर जा लाई आवा। रहा दिया दीदी, रहा दिया, मंजनवा लावे का, लावा खाई ली चाहिए पकौड़िया, फिर बाद में करब मंजन बरस। भाई तो भौजी, ठीक बा भौजी, तू आराम से खाई लिया चाह पकौड़ी, ओकरे बाद सोई जाई। अब्बे खाना बनाई लिया तब फिर लेके आउब तोहरे लगे। पेट दई दिया, अभी खाई ली तू। ठीक बा दीदी। भवानी परे जाए बहिनी, हम तो एकदम राजमाता होई गए हई। हाँ बहिनी, इतनी तो सेवा राजकुमारी का नाय होत है, जितनी सेवा हमार नंदिया करत बिया। अरे बहिनी, तो इहे पकौड़िया पेटवा फुला फुला होइगा। अब्बे हमार नंदिया खाना लेके चली आई थोड़ी देर में। बनावा मिलत बा बहिनी, मजे से बेडे बैठ के खात हई, पियत हई, हमरी केतना मौज किया कई बा। अब तो बहिनी नंदिया चाहे रहे और चाहे जाए, अब हम बिछौना छोड़े वाली नाय हई। अब यही बिछौना पे हमें खाना पीना मिले के चाही। मान थई नंदिया चली जइहैं तो चली जाए, बूढ़ा तो हई, नंदिया न रहिहैं तो बूढ़ा बनाई के देइहैं। हाँ? अब नंदिया लाई आवे एक थरिया, बढ़िया दबाई ली और दबाई के सोई जाई मजे से, सबेरे फिर देखा जाए। सैया दारूबाजी मा बिता दिहले उमरिया, सैया रंगबाजी मा बिता दिहले उमरिया। गोड़ लागत हई रे माई। अरे बिटिया, एतना सबेरे सबेरे कहाँ तई जात है? हे माई, तोरे दामाद जी फोन किहे रहे, कहिन कि आवा जल्दी तैयार होई के, सब जने चलत है विंध्याचल दर्शन करे। हियाँ से जात है दर्शन करे, ओकरे बाद चली जाब अपने घरे। अरे बहिनी, अचानक ऐसे तू प्लान बनाई लिहू, ऐसे कहूँ विदाई होत है? ना बहिनी कुछ लिया ना, ना दिया ना, इतना दिन से आई हूँ, कम से कम कुछ तो लाई दई ली। ए माई, जवन लिया दिए खोए, फिर बाद में आउब लाई दई लिहे। जात है माई, देर होती बा। अरे हमारी मैया हो, ई हमार बिटिया एकदम गजब बा, अचानक में प्लान बनाई लिहिस। अब बताई हो बहिनी, बिटिया हमार जबले रही, तबले चूल्हा चौका, गोबर पानी, गोरू बछरू सब देख लियत रही अकेले। लेकिन आज हमार बिटिया चली गए, मान थई घरा महका पतोहिया कइले, तो बहरा तो हमें करइन का परे। जाए बहिनी, गोबर ओबर बहाई दी, गइयन का बहरियाई दी, तो वही लागे आई तो चहवा पी। तोहरा पतोहिया अब्बे बनउबे करी। अरे मोरी मैया हो, 9 बज गए, आ ई बुढ़ंची अबहीं हमें चइहौ नाई लाए के दिहिस। हाँ? अब नंदिया रहत रही, 6 बजे हमका चाह पकौड़ी लाए के दे देत रही। ये बुढ़ंचा 10 बजे ले अबहीं हमें चाहौ नाई दिहिन। बुढ़िया, ए बुढ़िया, ए बूढ़ा मरी गयू का? हाँ? लिया बहिनी, गोबर बहाए भयन, कोयर पानी, चारा पानी कई दिहन गोरुन का, अब खइहें पीहें। चली हमहू तिनची चाह नाश्ता कई ली। पतोहिया बनाए होए, अगोरती होए, कहत होए, "अम्मा कहाँ चली गई?" बूढ़ा, ए बूढ़ा! देखा हमार पतोहिया बोलावती बा कब्बे से चाय पिए के ताई। आइ गयन दुलहिन, आइ गयन। ए बुढ़ंचा जल्दी आवा। अरे दुलहिनिया, चइहा वइहा बनाए के, खाना वाना बनाए के आज तो वाला आई गए। चल अच्छा, चइहा परस के दे, पी ली हमहू। पकौड़िया छाने है का? अच्छा लाव दे, चइहा पकौड़िया खाई। अब कहू बूढ़ा चाय पकौड़ी दी। अरे कब से हम तुमका बुलावत है कि हमका चाय बनाए के दिया, आ तू हमसे चाय मांगत है? अरे मोरी मैया, अब दसा देखा, ई उल्टा रिवाज कहिया से चली गा दुलहिन कि सास पतोह का चाय पानी बनाए के पियावे। काव करी, वनही तोहर बिटिया तो हमका सिखाए के गए हैं, 6 बजे हमका लाए के चाह पकौड़ी दे दियती रही, खाई लियती रहन। हमार आदत डाल दी, अब हमरे अमल लागी बा, तो तू अबहीं ले चइहो ना बनायू। चुपाई मार के जा दुलहिन, बर्तन मांजा, पोछा मारा, आ चाह बनावा, अपनो पिया, हमहू के दिया। का कहू बूढ़ा, बर्तन मांजी, चूल्हा सैती? कोहा बूढ़ा, इतना सुंदर सुंदर हमार हाथ गोड़ बा, चलबा बर्तन मांजब, झाड़ू पोछा करब, चूल्हा पोतब, जौने करिया होई जाई। कोहा दुलहिन, ई बतावा, तू ना मजबू सैतबू तो के मांजे? तू मजबू बूढ़ा और के मांजे? खाए खाए मोटान यहाँ भैंसिया से, कम से कम बर्तन वर्तन मांजा, कुछ पचाए। अरे हमारी मैया हो, करे पतोहिया तै हमका भैंसी कहत है, अब तै हमारे ऊपर हुकुम चलाउबी, हम जाई बर्तन मांजी? है तोहार माई दादा सिखाई के पठाए हैं तुहका कि जाए बूढ़ा से जबान लड़ाई, बूढ़ा से बर्तन मंजवाए, बूढ़ा से खाना बनवाए, बूढ़ा के ऊपर हुकुम चलाए? हमार माई दादा त हमका सिखाई के पठाए रहे नीक सहूर, लेकिन तोहार बिटियावा कुल बिगाड़ दिहिस। तो हम सब जानत रहन, हमार माई दादा हमका कुल सिखाए रहे, लेकिन तोहार बिटिया हमका बिगाड़ दिहिन। हम कुछ करे जाई, हमें कुछ करे ना दियत रहिन। बेडे प खाना दिए, बेडे प चाह नाश्ता दिए, बेडे प कुल लाई लाई दियत रही। हम खाए खाए सुकुवार होई गएन। यानी बूढ़ा अब हम सुकुवार होई गएन, हमार अब कुछ करे वरे के मन नाय कहत। भले तोहार बिटिया रही, तोहार बिटिया थी, अब तू करा। धोखा यस मुँह बाई हमका लखा ना बूढ़ा, झट से जा चाह बनावा, और लाइके हमका दिया, हम पी। ओकरे बाद जल्दी से खाना बनावा। और नहाई के कपड़ा धरे है, ओका छाँट दिहू। अरे हमरी मइया हो, अरे बहिनी, ई दसा देखा, सबेरे से उठी हई, गएन गोबर पानी कई के आयन, गोरू बछरू चारा पानी कई के आयन, हम कहन लावा बहिरे कइ ली, चली भीतरी में चहवा बनाए होए हमार पतोहिया। तवन हो देखा बहिनी, अब चली भीतरिया में हमहीं मरी। कुल गलती हमरे बिटियवा क हुए, कुकुरिया चली गई एकदम उल्टा सीधा सहूर सिखाई के, अब भोगी हम। हाँ, हियाँ चरचरा ना बूढ़ा, जा जल्दी चहिया बना के लइके आवा। बा बना के दे दिया, चारा हाथे ढकोल लिहू भतार काटा। ना बनउबू बूढ़ंचा, हम जाबे ना करब चूल्हा के डाँड़े, झक्का मार के बनउबू। अरे हमरी मइया हो, कवन कवन सपना देखे रहन, बेटवा के बियाह करब, हमार पतोह आए, हमार गोड़ मीजे, हमार मूड़ मीजे, हमका नीक नीक बनइ बनइ खवाए, हमार कपड़ा लत्ता छाँटे। कौन हो देखा, पतोहिया हमहिन से करावइ चाहति बा कुल टहल। का जानी कवन मारत बा, फोनवा उकारत बा। आवा उठाई ली, का जानी केके फोन आए। हेलो, हाँ माई प्रणाम, ठीक है? अरे कुकुरिया तू हुआ? हरामजादा, हमरे पतोहू के बिगाड़ के चली गइउ, हाँ? करे त बिटिया हो कि हमार दुश्मन? अरे माई, ई का कहत है? अल्ले हम फोन धइ दिउ, दोबारा हमरे लगे फोन किहु ना, एका बताइ दियत है।